बहुत नीक भय हमार जीजी, बहुत नीक भय, जान लियो। अरे कोलियो में तनी गर्मी लागे, तनी गर्मी लागे कि हम तुमसे का बताई, वहाँ से निकाल के यहाँ कई दिहिन ना, तो जान लियो राहत है। लेकिन हमें जहन खाली है मुड़वे पिरात है बड़की जीजी के, देखो एकदम निगहिया को चढ़ा है। नाई जानिउ दखिनहा, तबेतवा इनके बहुत गरहुआन बाटे। जैसे ही होत नाई है कि ये बचबे नाई हिन, तो उनके खटिया उटिया बहिरे निकाल दिया थिन, जानिउ। रहो भतरा काटो, हमार तबीयतवा सब सही है, लेकिन बाद में हम तुम्हें बताई, जौन तू हमें मरे का गोरत हो। लेकिन एक बात ही है ललका जिज्जी, बड़की जिज्जी जो मरि गई ना, तो कुछ लोग के करेजवा जुड़ाए जाई, जुड़ाए, लेकिन अब कुछ लोग कहीं तकलीफ होई है कि नहीं? जुड़ाए का, तोहरा ही दोनों जनी जुड़ाए जाई। जिज्जी, जिज्जी, लागत है बुखार चढ़ के दिमाग के पहिया, आऊ बाऊ बक्कत ही। हाय रे मोरी मैया, गजब न होई गए। अरे जो बड़की जिज्जी कुछ होई जाई ना तो राम दे बताई था, गाँव नहीं पूरा जिला जवार सून होई जाई है नहीं तो। अरे हमार बहिनी, अनही के बल पर तो हमरे झगड़ा करत रहन, अगर जो कहूँ झगड़ा करत रहन तो जानियो कुछ होई जाए, इन्हें जो देख लिया ना तो दल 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 कांपे के, हाय रे दादा, कहूँ उठा के पटक दिए ये। हाँ हमार जिज्जी, हाँ सही बात ही कहत बाटियो, लेकिन कहाँ चला गए बड़े जने हमार मैया, वहीं देखाए नाई परे हुए। बताओ, ऐसा सीरियस मैटर है, राम दे हमार जियरा जिज्जी धकर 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 हुआ था ऐसा नहीं कि अब का बताई, तर के सांस तरे ऊपर के सांस ऊपर, कि जब बड़की जिज्जी के कुछ होई के हमार जिज्जी, तो कैसे अपने पाँव का दिन कटी। अब देखत तो है हमार बहिनी, गए हैं एक जने, अबहीं ऊपर आने नाई। कहत रहे जाई थे 10 मिनट में डॉक्टर के बुला के लेके आई थे। का जनी डॉक्टर बुलावे गए है कि जाए के केहू यहाँ बैठा है। अरे मने तो कोनो टेंशन है नहीं, सोचत है कि बड़की जिज्जी मर गई है तो चार जनी तो वैसे रही है काम धंधा करे वाली, छोरा मचाए रहा थी धना के लालच। जाओ हमार जिज्जी, जाओ हमार जिज्जी, कहे के नाई चाही। सुतारे उनके देही में हड्डी नाई है, कान का वही हड्डियां में बजात घूमत ही भतार काटौ लोग हैं, पूरा देहिया हड्डी से बाजत है। अरे हमार बहिनी नगति पूछो, आजकल के मेहरारून के तो छोड़ दे, बिटियनन के देखो, 80 साल के बुढ़वन में काव धरा है, जौन जाए के धना के लालच बजाए जाती, बियाह कइ लिया थी। उन्हों पता है कि मोटी रकम मिल जाई, उमरिया में इनके कम है, अपन टिया हो जाई, केहू के साथे राज करब। का भा बड़े जने, डॉक्टर आवत है? हाँ, हाँ, डॉक्टर आवत है। और चला गए रहे पाड़े ही, उनके भैंसिया नहीं लागत है, तो इंजेक्शन वगैरह लगावे चला गए रहे, तब वहाँ से आवत है घूम के। हैं? ई जानवरे के डॉक्टर के लगे गए रहे हो कि मनई के डॉक्टर के लगे भला भाई? तो कौनी भैंसी से कम ही? ओ गाँव के डॉक्टर ऑलराउंडर होत हैं, कुल रोग के स्पेशलिस्ट होत हैं, चाहे जौन रोग हो, कुल के दवाई करे जानत हैं। मनई हुए, पशु हुए, सबके दवाई, लड़कन बच्चन। वो शहर वाले थोड़ा हुए कि हर चीज के अलग अलग डॉक्टर हुए। हाँ बड़े जने, उ तो हइये बात है। अरे अब शहर के डॉक्टर थोड़ी ना हुए, अपने यहाँ के डॉक्टर है। चला जाओ, 50 रुपया लेके, 10 रुपया लेके, जय खुराक मन कहे तय खुराक लेके चलाओ, बस पैसा बताई दो कि इतना रुपया लाही, इतना खुराक चाही। रहो भतार काटो लोग, हमार पंचायत करो, बताई थे तोहरे पाँव कहिया, चिंता न करो, बस सबका एक किनारे से कूटी थे। भैया, बरसात के दिन में मोटहन आसामी मिल गई, बस चार पांच इंजेक्शन लगाई थे, ग्लूकोज टांगी थे, हाँ, 3-4 दिन के खर्चा जाए बन। आइ गे डॉक्टर साहब, भौजी तनी तू उतरो तो देखें। अरे देखे का, देखे को कुछ नहीं है, आजकल यह चले है बीमारी। बस इनके ये है कि दोनों पैर में, दोनों हाथ में और कमर में पांच इंजेक्शन लगावे पड़ी। अरे डॉक्टर साहब, पांच इंजेक्शन लागी, पूरा देहिया भर तो चलनी कइ देबो, भला भे नहीं कइ। हाँ, तो बुखार पूरे देह में है ना, ऐसा तो है नहीं कहूँ एक अंग में का बुखार है। देख लो, पूरा शरीर में यह बुखार है इनके, तो पूरा शरीर में इंजेक्शन लगावे पड़ी ना। डॉक्टर साहब, तनी हेने आओ तो, तुमसे कुछ गंभीर बात करे के है। लागत हमरे सेवा से खुश होइके वसीयत वसीयत लिख देही का हमरे नाव? हाँ, हाँ, बतावा जाए, का बात है? दोही जोरू को पुतऊ नहीं के, जौन तू बिना डिग्री फिग्री के दवैया करत हो ना चौराहा बैठ कहिया, हमरे यक्को सुई जब लगाई दी हो तू, ता टीन टप्पर उठवा के वहाँ से फेंकवाई दिया वही लागे, जाने हो, कमाए खाए ना आई दिया अब तुम्हें। हैं, चुप्पे सहिया, तीन चार खुराक दवाई दे के और निकल जाओ। अच्छा, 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 समझ गए। ऊ वाला रोगवा हुआ जौन घर में झगड़वा भय मेहरुअन का हो जाता है। हाँ, समझ गए, समझ गए, खाली टिकिया दे दिया। हाँ, तो समझ गया, तो अब निकल जाओ चार खुराक दवाई दे के। का भा हो हिलावन? हे भाई, हमार नाव ना बिगाड़ो, हमार नाव खेलावन है। अरे या वहीं तक यार तू खेलावन रहे हो, लेकिन जब से कूदे लाग्यो, हिले लाग्यो है, तब से तार नाव हिलावन होई गए। अरे सुखे हुए कहे दियो। डॉक्टर साहब बताओ, आप सुइया लगाओ, दवाइया जो करो, करो, टाइम ना पास करो। अब भैया, हमरे बस के बात नाहीं, चार खुराक दे दी थे, अगर ओसे कुछ आराम भय तब तो हमसे दवाई कराओ, और नहीं लेके कहूँ भाग जाओ बहरे भाई, बहुत गंभीर रोग है नहीं। अरे डॉक्टर साहब, अब आपै ऐस कहि देबो तो बताओ, अब कहाँ लेके जाबी बरसात में ही आयन है, पैसो कौड़ी आजकल नाई है। अब भैया जौन भी हो, अब हम रिस्क नाई ले सकित ना। अब ऐसन दवाई कइ दी, कोनो बात होइ जाए तो अब हमरे घातिक होइ सकत है ना, बात समझा करो। नहीं, नहीं, डॉक्टर साहब, आप सही कहत हन, इन्हें बड़े जने कहाई दियो। बड़की जीजी जब ठीक होती ना, तब इनके बतौती। एक काम करो, जब आपके बस के बात ही नहीं है, तो एक काम करो, आप जाओ, हमरे सब इन्हें लेके जाई थे कल्लू बाबा हियाँ। ई कल्लू बाबा कब से दवाई करे लागे? सुखे भैया, जब नाई कुछ जान पावा था, तो बकर बकर ना बोला करो बीचे में, है नहीं तो। कल्लू बाबा जानते हो नहीं, दवाई नहीं करते, लेकिन दवाई बप्पा है, वो जाने झाड़ फूक जौन मेर कइ दिया था कि हाँ, मनई ठिकाई जाए, मरा मुर्दा उठ के बैठ जाए हैं, मनई से तैसो ना जानो वानो। बड़की जीजी का हम जानी कहूँ, औसिया पे है, काहे से देखो नहीं गई, गई एकदम चढ़ा रहा था। नाही बड़े जने हमार बात ही मानो, बड़की जिज्जी नजराई गई बाटे, जानी अब तो इतनी सुन्नरी बाटी, दूसर बार वार कटाए के आगे कइ लिया थी तो बहुत नीक लागत ही, जूरा उरा बांध लिया थी। देखते हो नहीं भैया बहनी बाबू लोग टुकुर टुकुर मोबाइल में तकते रहत है एक टक। नजराई है नहीं, ये नजराई गई है, लइके चलो कल्लू बाबा हियाँ, झाड़ फूक होई तब ये ठिकइहैं, और डॉक्टर से ना ठिकइहैं कहीं। अरे, ये सब नजर लागत तो ललका पहिले नजर आई थी, सबसे सुन्नर यही है गउँवा में। भगवती माई, लइका चली जाए, इनका खटिया नहीं करो। ये दूसरे के मेहरारू का तारीफ करे वाला आदत नहीं छोड़ी है इनका, तो हम ये बकवाट मांस खवाई थे। मुँह ना ताका घपर घपर बड़े जने, लइके चलो इन्हें बाबा हियाँ। और पहिले हुए सोखाई, जाने हम्मे जान या नहीं कुछ पकड़े ना है। हम नाई जाब बाबा हियाँ। हम्मे पकड़ब लइ गई चलो, हम्मे पकड़ब लइ गई चलो, हम बाबा हियाँ नाई जाब। अरे हमार जिज्जी, तू तो जौन मेर कहि दियो, हम डेराइ गए रे दादा। अरे हमार मैया, हम तो अकेले ना रहबै। अरे दादा, कलिया जब हमरे सब जात रहे ना, वही पकड़वा पर के तो जौन मोटका पिपरवा नाही, जहाँ चौतरवा बना है, ऐसन लागे कि केहू पकड़ के डग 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 हिलाए है। अरे हमार दादा, अरे मोरी मैया, बहिनी दादा, चीरा तो खून नाई, हाय रे हमार मैया, हाय रे दादा, कलिया वैसा रतिया माऊ बाऊ बक्का है, कहे लई जाब, लई जाब, लई जाब, लई जाब, एका लई जाब, लई जाब, लई जाब। हाय रे मैया, हम कहत रहन दवैया न कराओ, बड़े जने से दवैया न कराओ, लई चलो बाबा हियाँ। हे सुखे भैया, पकड़वाओ खटियावा, लई चलो, चाहे टेका के लइके चलो। कहे तो नाई चाही, लेकिन अब का कही हम, 1 कुंटल 20 किलो के बाटी हम कवन मेरे न उठाए के लई चलब, वैसे टेका के लइके चला जाए। और वह दादा दुनिया के डर लागत है कि ऐसा न हो कहूँ रही हम कूट दिए सबका पकड़ के। हे मम्मी। का हुआ रे? हमार कच्छवा गील होई गए, पता नहीं कान कैसे। या देखा है, या कटऊ लागत है मूती मारे। दखिनहा ऐसन है ना, हमहू जाई थे घर से आई थे। अभी का ललका जीजी, तू कहाँ जात हो? 20 मिनट लागी, लइके चलो इन्हें बाबा हियाँ, तब फिर जाओ कहूँ। ऐसन है ना दखिनहा, हमहू कपड़ा बदली आई। अरे हमार जिज्जी का हवे, तू कलुआ होई गयो का? अरे नाही रे, हम जैसे कलिए से हम नहाए नाही भी ना, खूब पानी उनी बरसत रहा, तो वैसे अपन चूल्ह जला के खाना ना बनाई लिहन। तो अब कहूँ जाए वाए खोए तब कपड़ा पड़ा वह पहिर के जाओ तो नाही अच्छा लागत है, तो तनी भर बदल आई। माता काटो के बतावई जाए कि का होई के दादा। नाही हमार जिज्जी, बड़की जिज्जी एक दाईं जो हुहुआई दिए ना तो अच्छे अच्छे पसीना छूट जाई, बाकी छूटे छाटे तो बतिए नहीं। 1 घंटा बाद। ए बाबा, बाबा। लागत है बाबा बैठे बैठे उहाँ गए का। हट, बाबा ध्यान मगन वही नालायक, बाबा के प्रति ऐसन बात नहीं करे के चाही। ए बाबा। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम बाबा। बताओ बच्चा, का समस्या है? बाबा, ये हुआ हमार जेठान। एक दिन हमहू यनहू गई रहन पोखरा पे आम बीने। तब से इनका इतना हालत खराब है, इतना हालत खराब है कि ना ये खाए, ना पिए, ना नहाए, ना धोवे, कुछ नहीं। बस दिन भर आऊ बाऊ बक्कत ही, कहिए, "लई चलो हम्मे पोखरा प, लई चलो हम्मे पोखरा प।" अरे बाबा, ऐसा ऐसा हरकत करत ही कि रामदेव बताई थे, जियरा डेराई जात है। बस, बस, बच्चा, बस, बस, बस। पकड़ लिहन हम, पकड़ लिहन। हे बाबा, ऐसा ना कहो, हम डराई जाइत है। लाओ, कुछ लाओ। नाही बाबा, लइका तो कुछ ना आया है। लाओ, मरचा चला जाओ, ले आओ। बड़ा, सबसे बड़ा मरचा देख के लेके आयो। और डालो इनके नुकुना में। कहो बाबा, मरचा तो हम सुलगावत देखेन है, लेकिन ई नुकुरम डारत तो नाई देखेन है। ए बताओ बच्चा, बाबा हम होई कि तों हो? जब देखे थ कि कितना जन डाइल है, वही हिसाबे हम काम करी थ, जानिउ? या तो फिर हमहीं करे दे, या तो फिर अपने करो। अब बाबा हमें पकड़ लिहो। हाँ, हम बिल्कुल पकड़े हैं, तुम्हें छोड़ब ना, हम भोज देब। रुको बाबा, रुको, तनी तोहरे और नजदीक में आई जाई, ठीक से पकड़ लियो तू। अरे बच्चा, आई जाओ, तहार जियरा कहत है तो चली आओ। तू हम्मे चले रहा पकड़े, तू हम्मे पकड़ पाइबो जतना जनरैल हम बाटी? बताओ कहाँ पटकी तोहें? अरे बच्चा, हमें छोड़ दो, नहीं हमारे एको पसली बची नहीं। अरे दादा, हम नहीं जानत रहन। हाँ रे, हे जिज्जी, हे जिज्जी, छोड़ दियो, छोड़ दियो हमार जिज्जी, नहीं बड़ी बदनामी होई। अरे हमार जिज्जी छोड़ दियो, छोड़ दियो, नहीं बुढ़ऊ बाबा गिरिहैं तो एक तो हड्डिया नहीं बची रे मोरी मैया। नहीं भतरा काटौलुआ, तोहरहू सब लइके आई हूँ हम यहाँ ओझाई करावे। अरे बच्चा, गलती होइ गई, हम परख नहीं पायन, परख नहीं पायन बच्चा, हमें छोड़ दियो, हम नहीं जान पायन, बाघे मुँह में हाथ डार दिहन। नाही बुढ़ऊ बाबा, रुको, एक दाई तो तुहें पटकी ना, तब समझ में आई सबके। अरे बड़की जिज्जी, ऐसा ना किहो, ऐसा ना किहो हमारे जिज्जी। अरे दादा, ऐसा ना किहो हमार जिज्जी, छोड़ दियो, छोड़ दियो, बुढ़ऊ का कौनो गलती नहीं है हमारे जिज्जी, जवन गलती है बड़े जने गलती है। ए, न, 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 हमार गलती नहीं, तनिको हमार गलती नहीं, सर सुखवा गलती है, इहे गुआन न कातरा ले चलो। हे, हे, निरहू भैया, हे, हमार काहे बदनामी करावत हो यार, मर्दवा स्वामी? ये कलुआ सर कहत रहा, "लई चलो बाबा के लगा, लई चलो बाबा के लगा।" हमने कहा झूठ है? हम ना कुछ कहा, हम वैसे एक दफा कच्छा बदल के आए ना। अरे बच्चा, हमें छोड़ दो, जौन कहबो तौन हम करबे, बस खाली हमें छोड़ दो, नहीं हमार हड्डी गुड्डी टूटी जाई रे दादा। इन्हन सारे लाई के हमें बियर देन। बाबा, एक बात जान लियो, हम छोड़ के जाइत ना, लेकिन तोहरे ऊपर बहुत दया खाई गयन। यही मारा अब तुम्हें नीचे उतारित है, छोड़ के जाइत है, लेकिन रक्षाबंधन के पहले हम छोड़ के नहीं जाब। और रक्षाबंधन तक जितना तोहरे यहाँ फल फलहार चढ़ी, मेवा मिष्ठान मिठाई सब हमरे यहाँ पहुँचवाओ, रोज का रोज। अरे बच्चा, हमें बख्श दियो, बख्श दियो हमार बच्चा, जितना रही उतना तो हम भेजवाई देब और खरीदू के भेजवाई देब। ए, का रे दखिनहिया, कवन ऐसन भूत परियत हुए कि रक्षाबंधन तक रही? अरे हमार जिज्जी, हम पहले में कहत रहे, कौनो भूत परियत से कम नाई है। लागत है कौनो भूत परियत इनके भाई वाई हुए का राखी वाखी बनवावे आवत है। बोलो, मंजूर है? सब मंजूर है बच्चा, सब मंजूर है, सब मंजूर है। अरे बाप रे बाप, ये तो बड़ा जगला रहा। प्रेम से बोलो, जय माता दी। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी कहूँ हमरे सबके ऊपर न बिधुआई जाए। का भय? कुछ नहीं बाबा, बड़की जिज्जी, जौन तू कहबू तौन करबे जिज्जी। जेतना सेवा कहबू ओतना सेवा करब हमार जिज्जी। हमरे सबके जियरा बहुत मुहाइत है। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हे भगवान, भगवती माई, समय माई, काली माई, डिहार बाबा, जीव बचाओ हमरे पयो का, जीव बचाओ, जीव से बढ़ी के कुछ नहीं है। बहुत तोहरे सब उड़त रहे हो नहीं, बहुत उड़त रहे हो। उड़ाओ, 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 हम पंख काट दिया। नाही हमार जिज्जी, नाही उड़ा जात रहा। नाही हमार जिज्जी, ऐसन कौनो बात ही नाही हमार जिज्जी, जौन तू कहबो तौन करब जिज्जी, जौन कहबो तौन करबे। हाँ तो सुन लियो, हमरे घर के चौका, बर्तन, खाना, पानी, चौवा, चांगर, गोबर, पानी, मोहारा, दुआरा, कपड़ा, लत्ता, कुल करे का है, कुल करे का है, तोहन कुल का, कुल करे का है, कुल करे का है। अरे हमार बड़की जिज्जी, कुल करा जाई, जौन जौन कहबू तौन तौन कुल करब हमार जिज्जी। जियरा से बढ़ के कुछ नहीं है, दखिनहा, जियरा से बढ़ के कुछ नहीं है। महाराज घरे चलो, घरे चलो, तहार खूब सेवा करा जाई, खूब सेवा करा जाई महाराज। अबहीं तक कहत रहे रक्षाबंधन के बाद चली जाब, लेकिन नाही, जब तक रह पाई तब तक रहबे, तब तक तोरे सबका नौकरवन की नहाई काम करे के है कुल, और हमार सेवा करे के है। हाँ, हमार जिज्जी, जौन तू कहबू तौन सब करा जाई। एक दाई नहीं, पचासों दाई है बतिया कहित है। भैया, बहिनी, बाबू लोग, जितना लोग हमार वीडियो देखत हो, सबका हैप्पी रक्षाबंधन। हाँ, आप सब अपने दिल पर कोनो बात ना लिहो। अरे, ये हमार काम करावे के तरीका हुए। और सुनो, ई बात के कमेंट कइके ना बताई, पर्सनली आप सबसे खाली बताइत है।